ए चिंटुआ। हाँ। ई जौन आदमी सऊदिया दुबई रहते, उनके मेहरारून के ऊपर एक ठो कहानी बताओ तो। सुनो यार। हाँ, बताओ। जवन आदमी सऊदी दुबई रहते, हाँ, उनके मेहरारू ई ना देखिहैं ना, हाँ, कि कितना मेहनत से रोजा रमजान में मेहनत करके कमात है। वो यही देखिहैं कि हमार मरद सऊदी दुबई रहत है। काहे के उस दब के रही? बगलिया वाली देखे करिहैं, कितने कपड़ा लाए? 10,000 का। 20,000 का लियब हम, 20,000 का लियब। हाँ। फोन लगाए कच्चा कह रहे हैं। हाँ। पैसा भेजो तो भेजो, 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 चाहे जौन में भेजो। काम ना करे दिहैं। अब और सुनो, आजकल के जमाना में यहाँ इतना रिक्शा चल गए है कि पहले तो मेहररुआ चली जा रहे हैं कहूँ रोडे वोडे पैदल है। अब तो एक चक्कर बैठ जाते हैं, बस नंबर वही ले लेते हैं। हाँ। सही। हाँ, अब बस जब कहूँ जाए कोई, एक दिन पहले न बताई दिहैं, हाँ, कि हमें जाए के भैया मार्केट में, सादुल्ला नगर जाए के। अब भैया, हाँ, पहले कहूँ जाए को रहा, हाँ, तो मरद के लगे फोन लगाओ रही, "हेलो, कहाँ हो? 1 घंटा लागी।" ना तब रहा दियो, हम रिक्शा वाले के बुला लेते हो, ठीक पड़ी। वहाँ आसानी से चली जावा जाई। ठीक है, रखो। रिक्शा वाले के फोन लगाइन, पहुँच गए। अब वो वहाँ भर लिहिन कचरघान। हाँ। डराता ना इनके कहूँ पलट ना जाए।